अरे काका, पाए लागी। खुश रहा, खुश रहा भैया। का हाल है भंगारी? सब बढ़िया, अपन बताओ। ठीक है, कौने शहर रहे हो? गाँव भर जर गया भाई, का तो लत्ता गंधाते, पढ़े गए ना भैया इलाहाबाद। अच्छा, अच्छा, पढ़ाई गए रहा। हाँ। तो अब्बे उते हो, हमें लागत है। आई तो ट्रेनवा लेट होइ गवा, हुआँ इलाहाबाद से रहा। हाँ। तो टिकटो ना मिला, चालू में बैठ लिहन। हाँ। साले कितना गर्दी, इतना गर्दी थी कि पानी तक का ही नहीं मिला है पिए के यहाँ। अरे तो होटले पी लेते हो। जब कहूँ उतरी तब तो होटले पी ली। तेरे को पता है, ट्रेन में बैठे हो तब तो जानो ट्रेन का हाल। अरे अब ना आई गए ना तब बुराई करबो। चलो ठीक है, अब आई थे घरे तोहरे। घरे आए हुए। चली यार, देखी खेते में मजूर दरहा आए कि ना आए अभी। पा लगे बप्पा। खुश रहो भैया। अरे पास भयो? पास में घंटा होइ गया। का भवा? पेपरवा लीक होइ गवा। तू जहाँ जाबो, जहाँ कुछ ना कुछ होई जरूर जाई दोस्त। अरे का हम पनौती हो यार? अच्छा बैठो, ये कैसे पेपर लीक होइगा हो? हम ही रतिया में गए हुआ लीक करवाए देना। जब लीक होइगा तो लीक होइगा। तो टेढ़ का बोलत है यार, हम सही सही पूछे थे तो सही से जवाब दियो ना। तो का गुस्सा के बोलत बाटे? मने इतना रुपया पैसा तोहरे पीछे फूंक दिहन, अबे का तो काहे गुस्सा के बोलत हो? अरे तो हम कहे ना फूंक दियो, सभे तो पढ़े के लिए रिस्क लेत बाटे, नौकरी मिले या ना मिले, केउ पढ़ते ही नहीं है। कितना उम्मीद तुसे लगाए रहन कि गए हैं, इम्तिहान दे हैं, पास होइके आई हैं, भैया नौकरी पइहैं, लियो भैया मूड़ हिलावत चला आए। अब खोपड़ी ना खराब करो बप्पा, तो पेपर लीक होइ गया, उतना दूर से आन बाटे, थका लाग बाटे। हमार कितना रुपया नाश कर दियो, एका बताओ, हमरे रिस न लागी? अरे तो हम ही यार अकेले नाश करी थे, पूरे लोग सब पढ़त है, वो नहीं नौकरी पाई जाते सभे का। अच्छा ये बताओ, तो अब का प्लान है तोहार? अब 2-3 साल में कोनो वैकेंसी निकसी तो फिर भरब फार्म। जब तक यार हर बहलपन की हो, का करबो? अब का करी, कहाँ चला जाई? चलो हमरे साथे खेते काम करो। ये इतना पढ़ लिख के लड़का भले हल्ला रहा कि फलाने लड़का नौकरी पावल, हम चलबे खेते में काम करे। अरे यार, तब 2-3 साल के बाद कहा थो कि फिर से फार्म निकसी, तब तक का करबो भैया? हाँ, तो तब तक एक ठो हमरे दिमाग में आइडिया आवा है। कवन आइडिया आवा है? प्रधानी के चुनाव लड़ब। प्रधानी के चुनाव लड़बो? हाँ। मुँह देखे हुए प्रधानी लड़े वाला, ना घर में एक्को रुपया ना पैसा, कहाँ से लड़बो हो? यक्को प्रधान का देखो कि अच्छा खासा शकल हुए, सब अनपढ़ गवार जीतत बाटी। का बताई यार, ई कुल ख्वाब छोड़ दो, चलो हमरे साथे खेते में भैया। हम खेते में ना जाबे, प्रधानी के चुनाव लड़बे और जितबे। कवन मेर जितबो यार, ई बताओ, गांव घर के तो वोट पैबो नाई, और तू बहरे के वोट कौन मेर भैया पैबो? अरे, ओकरे लिए दिमाग चाहिए यार, खाली साथ दियो हमार बस। चलो साथे साथे घूमी, लेकिन रुपया पैसा ना मांगियो। तू का हमरे सथवा नहीं चले के है, मेन के रुपयों के तो खेल है, और कत का साथ देबो तू? तब बताओ, तोहे खातिर कहाँ जाई भैया, फांसी लगा ली रुपया खातिर? अब कहूँ से लाइके दो, 10 लाख रुपया खर्चा हुई, 10 लाख इकट्ठा करके दियो हमें। तू मनबो नहीं, प्रधानी लड़बो जरूर। लड़ब तो लड़ब, और अगले साल फिर जीत गए ना अगर प्रधानी के चुनाव ना, तो 25 साल फिर जिला पंचायती लड़ब। और हार गए कहूँ तब? अरे ऐसे कैसे हार जाब यार, इतना पढ़े लिखे दिमाग लगाए तब लड़ब ना। चलो ठीक है, हम बाद में बताई, तो सोच के भी आई थे खेते। जाओ तो लेख हम आराम कर ले, मेरे थका लागे। अबही सोच लियो यार, हम तो कही थे सोच लियो, ना लड़ो प्रधानी वरधानी भैया, एक वोट ना पैबो। अरे बप्पा, तू हमरे ऊपर विश्वास रखो, हम ऐसा तिकड़म बझाई देबे ना कि वोटवा ऐसे दौड़ दौड़ कहिए कि भैया हमरो ले लो, हमरो ले लो। जब इतना विश्वास है तब देखो भाई, लगाई बे चक्कर। हमरे ऊपर भरोसा करो और जाओ खेतवा लौटियो, तब तो काम समझाई। अरे सुनो यार, काव खेतवा जाई? का? ये बताओ कवन जुगाड़ सही सही, मतलब जीत जाबो? बैठो तो बताई, बैठो। यहीं बैठ जाई। देखो बप्पा, बताओ। हम पढ़े लिखे, हाँ। हमरे पास बुद्धि के कमी ना है। जनता जौन होत है, ये आधा ज्यादा मूर्ख होत है। खाली इनका पैसा दियो, खवाओ पियो, बाकी तोहरे पीछे पीछे लपटियान नहीं है। अब कौनो भी बड़ा काम करे के लिए रिस्क बहुत बड़ा लेके पड़त है, या तो बर्बाद हो जाबो या तो फिर आबाद हो जाबो। नहीं, जैसे डर लागत है कहूँ हार गयो यार, तो जौन चल संपत्ति है वहू चला जाई। कुछ ना होए, हमरे पर विश्वास रखो। ऐसा दिमाग लगाए के लड़बे ना कि पूरे मौजवा का वोटवा कहूँ फलाने प्रधान जो है ना, एक जने कहूँ 100-200 पहिया, बाकी पूरा हम ही पइबे। और अगर जीत गयो ना, तो 10, 20, 50 बीघा एक सलिम लिखवा लीन जाए। तो चलो ठीक है, तोहरे विश्वास पे यहाँ जान जाओ, जाई थे जौन डायरेक्ट 2 बीघा खेत है, ओका हम बेचे दीत है। 2 बीघा हम का होई, कम से कम 7 बीघा बेचो। पैसा कमी ना होए कि ना होए कि पैसा के चक्कर में हार गवा गए। जेकरे मुहारे पहुंचो, निकार के से गड्डिया थमाई दियो। और दारू बोतल, मिठाई सिठाई सब बांटे के, दीपावली तो आवत है। अब उ कुल तू है करे के, तू जानो, हम नाई जानी थे, बस हमें पैसा व्यवस्था कइ दे, अब हम कौनो हाँ, तो ठीक है। और अगर ससुरो कहूँ हार गयो, तो गटई काट लिया, तोहार का बताई दी अरे थे। नाई हरबे, नाई हरबे, नाई हरबे। थोड़े का आराम कर ली भैया, फिर ओकरे बाद में यहाँ तब कौनो जुगाड़ लगा। नमरी लुटैबे आज शिवपुरा के चौक पर, नाचे पर की छौरी आज राइफल के नोक। का हो काका, बहुत मधुआन हो? अरे, ये पुराने जमाना का गाना हुआ भैया। अच्छा। हाँ, लेकिन हियाँ सारे कॉपी कइ के गाइ दी। अपने यार के जो सिंगर वगैरह था, कॉपी तो करत बाटे। हाँ। तब तो सक्सेस नहीं हुआ थे। का रे भंगरिया। हाँ। खेते जा रहे हैं तो रस्तों में मिले रहा, पूछे नाहीं, नौकरी तोहार बाप कहत रहे पावा जात है। अरे, तू चूतिया हो का? नौकरी जब चाही जब ले ली, लेकिन छोट नौकरी हमें करेंगे ना है। तब सार 4 साल से हुआँ गांड मरा रहे, नौकरी नाहीं पायो। ए काका, उल्टा ना बोलो यार, छोट मोट नौकरी हमें करेंगे ना, हमें बहुत बड़ा नौकरी करे के बाटे। हाँ, तुमका आईएएस बने के होई ना। अरे, वो है कुल सपना हमार। और काका हो, हाँ। तोहरे मोहरा वाला जो रस्ता है, पर हुआँ पटावत काहे ना है? नाहीं पटावत सार, वो हरामी है हो, छिनरई में बाझा है सार। बड़ा हरामी है। हम अगर गाँव में रहे तो उनका मारत मारत ना दहिया गुड़िया कइ दिए उनके हम। हाँ। जेकरे घर के मेहरारू कहि दियत थी जवन काम ना, वो पहिले कहि दियत है। हाँ। और मर्दे चाहे मरा करे, करता ही ना है ससुर। हाँ, तोहार बियाह शादी में हो तो तोहरो घर कमवा होइ जात। अरे, अब जनते हो भैया, तब का हो, तो काका, एक ठो राय तोहसे लियत रहे ना। कवन राय बताओ? जैसे प्रधानी के चुनाव उनाव जैसे हम अगर लड़ी, हाँ। तो कोनो दिक्कत है? नाही, दिक्कत तो नाही है, लेकिन जीत पइबो तू? अरे, जीते में का है, खाली साथ दियो बस। तो साथ तो हम दियबे करब। पक्का? हाँ, हाँ, दियब। कोनो दिक्कत तो नाही है? कौनो दिक्कत नाही है। पैसा लेकिन ज्यादा लागत है ओमन। पैसा के हमरे पास कमी नाही। जहाँ पढ़त नाही रहे, हाँ। वहीं से मंगाई लेबे लाख करोड़ रुपया। तो हुआँ के तहार मौसिया बैठा है? अरे यार, तोहरे हरदम मजाक सूझा रहत। ई बताओ, तू सपोर्ट करबो कि नाही करबो? सपोर्ट करब, करब भैया, करब। हाँ, तब ठीक है, हम तुमसे मिलब परसों। हाँ, तो मिलो, आओ का? बहुत बढ़िया व्यवस्था के साथ में मिलब। सब व्यवस्था कइ लिहो? अरे यार, सब व्यवस्था रही, तू परेशान ना हो। जय राम जी। बाप होई तो गोड़ छुआ करो, हाथ मिलावत हो। हाँ, तो चुनाव में छुबे ना। चलो, चलो। मिर्चा उर्चा फड़े ना है को ना, ये साला हेरा करो, मिलते ना है को, मिल जात तो मजा आ जात, सब्जी उब्जी भैया, कुछ। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का बहरिया देखत? कॉलोनिया तोहार कहाँ बना है? कॉलोनिया प्रधान कहिन यही महीनों में मिल जाई, दौड़ाए है यार, बार और का करी? अरे चुनाव आवे वाला है तो तोहार कॉलोनिया कब मिली भाई? कहिन ही दिए कि ही महीनों में हरदम कुल कागज पत्तर, आधार कार्ड, फोटो तो का मांगा करते हरदम। हाँ, तो ऐसे दिया करो, फिर अगला चुनाव आई जी तो फिर दिहो, फिर अगला चुनाव आई जी तो फिर दिहो कागज पत्र। तब बताओ का करी, जब वह प्रधनवा है, वही से अपन काम है तो का करी, लड़ी तो नहीं पाई थे। तो अब की हम लड़ी थे, हमें ख्याल करो ना। तू लड़त हो कि प्रधानी? हाँ भैया, अब की फुल सपोर्ट करो। अरे भैया, बहुत ख्याल रखब यार, कॉलोनियो मिल जाई, बढ़िया प्रधान। सब कुछ करवाए दे, तोहरे मोहरे पर खड़ंजा लगवाए दे, हाँ। स्वच्छता बाथरूम खोदवाए दे, हर एक काम पूरा करवाए दे, बस खाली थोड़ा ठीक है, सपोर्ट करो। सपोर्ट बहुत है, ठीक है, दिक्कत ना है। हाँ। और अब की कॉलोनिया कहे ना दिए कहे महीनों में, हाँ। अगर ना दिए तो उनके मुँह में मूत मारब, साथ छोड़ दिए उनका। अब तू भैया चाहे उनके मुँह में मूतो चाहे जवन करो, हाँ। लेकिन अब की हम लड़ी थे, हमार सपोर्ट करो। ठीक है, ठीक है, दिक्कत ना, फुल सपोर्ट है हमारे तरफ से, फुल सपोर्ट है। भैया ख्याल रखियो, हाँ। हम मिलब बहुत जल्दी यही बेटी। ठीक है, ठीक है बाबू। हाँ, ठीक। अरे बाप, पेट खराब है अभी। बाथरूम बना हो तब काहे भागे पड़त भाई? अरे हे भैया, सुनो हो। का हो भैया? अरे 2 मिनट रुको ही। अरे रुक जाओ भैया, निपटिया हो जो ना, यही हो जाई हो। अरे यार, लागत है इनके घर में बाथरूम नहीं बना है का? रुकिए तो भैया 2 मिनट, आओ। कहाँ रह गए यार भैया, भाई नहीं आए। बताओ भैया, का कहत रहे हो? ये बताओ, 2 मिनट रुक जाते तो का हग मरते हो पैंटवा में? अरे पेट खराब है बाबू, घरे जाना था, लेटरिन बाथरूम नाहीं बना है सार। अगले सलिए से प्रधनवा कहत है कि भैया परेशान ना हो, प्रस्ताव दे दीन है, बस तोहार लेटरिन काल मिल जाई, परसों मिल जाई, नरसों मिल जाई, चौथे रोज मिल जाई, यही मेरे साथ टरकाए है हो। तो उ टरकाए से रह जाई। अगर हमार बस चलत ना, तो उनका पटक के मार कचिया निकल गया उनके। आवे सारा, आवे मोहरे पावे पकड़ टंगरिया चीर देब अब की बाजी। चीर देहु बात अलग है, अगर तोहरे घरे लेटरिन बना हुआ तो इतना दूर दौरा का करे होते हो? अरे भैया पेट खराब है, बताओ, अब्बे कहूँ रास्ता में छूट जाए तब कितनी बेइज्जती हुआ। बेइज्जती हुआ, गाँव इलाका तोहरे मुँह पर थूक डरते, गंधाए जाता पूरे इलाका में कि है लालटेन भैया पैंटो में हग मारी। हग मारी। अब बताओ भैया कितनी बेइज्जती वाली बात है यार। यार रात बिरात अब लाग जाए झाड़ा झटका तो खेते में आओ तो हग गए और कहूँ सांप गोजर काट लिए तब। वैसे का मतलब ओका सारे कहे, वो तो अपन एसी में यहाँ वल्लत है आराम से भैया, सोफा सेट लगाए है पर बैठत है, वैसे दुनियादारी से का मतलब है? हम तो कही तक काका ना, जब कोनो काम करती जाओ ना सुने ना, तब पटक के मारो जुरता मुँह मूत मारो लारी के। मुँह मूत ना मारी। हाँ। हम कही तो खाली मोहरा पाई जाना, जो छोटकना लड़का है ना, हाँ। वही सगाई दी मुँह। अच्छा चलो, सब बात छोड़ो उनका। अब की चुनाव में जौन आवे वाला है, हाँ। एमा हम लड़ दे रहे हैं। अरे भैया, सौ सोना काम सोच लिहो हो। हाँ। जान जो हमरे मुँह के बात छोड़ लिहो तू। तो भैया, अब ऐसे आप लोग का आशीर्वाद चाहत है और खाली हमें तो चुनाव जिताओ एक चक्कर। अरे कौनो गड़बड़ी सुनो भैया, सुनो तो, कौनो गड़बड़ी का, तू गाँव घर का लड़का हो, तू कैसे गड़बड़ी करबो? गड़बड़ी करबो तो मारा ना जाबो। हाँ, और देखो भैया, एक तो हम पढ़े लिखे हन। मने अब ओका तो हम जनते हैं। तब गाँव में रहा तो सब कुछ जानत हो, तो अब की थोड़ा आशीर्वाद दियो। आशीर्वाद का यार, तन मन धन से सपोर्ट करब बच्चा। बस हमें आपसे यही उम्मीद रहा, और पैसा कौड़ी के लालच हमें बिल्कुल ना है। हमें खाली आप लोग का सपोर्ट चाहिए और एक चक्कर हम खाली जीत जाई, बस आप लोग के सेवा में लग जाब हम। मेहनत कई के दिखाई दे सारे को, करे मुँह में करिखा लाग जाए हो। हाँ तो ठीक है भैया, अब चलित बाटे, अबे मैं बहुत काम करके दीपावली आवत है ना, हाँ। तो आप सबके घरे कुछ मिठाई, हाँ समझा करो ना। तो अब मिलित है परसों हम आपसे, जाए अपने बप्पा से मिल लिया। बहुत नीक काम सोचिस भाई, गाँव के लड़का। अरे भट्ठा मालिक, का हाल है? बढ़िया भैया, बढ़िया। और का हाल है राजू? सब आशीर्वाद है। हाँ। आपन बताओ। बढ़िया है हमरो, आपन सुनाओ, कहाँ रहे हो? बस ऐसा घूमे टहरे चला आएन। ये का करत हो खड़ा होइके? पथियाड़ा भी रे भट्ठो का, तो वह माटी उटी ले जाबे रहे, ईंटा बनावे खरती। अच्छा। तो वह रात के कदरन किया हूँ तो बताई दी। अरे आवत हो रास्ता पैड़म कहूँ फंस गई है। हाँ। आए रहे अपने लगा ये हेलिए। हाँ, हाँ। कि अब के हमें लड़े के प्रधानी के चुनाव। अच्छा, अपना लड़त हो? हाँ, खुद लड़ित बाटे। अच्छा। जहाँ गए नहीं रहा पेपरवा दिए, हाँ, तो हाँ। साला पेपरवा लीक होइ गए हो। हाँ। तो पेपरवा कैंसिल होइ गए। अब कहूँ साल 2 साल में कहूँ वैकेंसी वैकेंसी निकसी, हाँ। तो फिर फार्म वार्म कहूँ भरब, होइ सकत है चुनाव आए के बाद तो प्रधानी के चुनाव लड़ जाए। तो लड़ जाए, ले पता हमसे। हाँ, तो ठीक है, 50,000 दियो। हाँ, तो लड़ जाए तो चुनाव। लड़ चुनाव उनके खिलाफ हम दीत है। लड़ब उनके खिलाफ, उनका हराए तब दम ले। 10,000 रुपया और ले जा, हाँ। मिठाई बांट। हाँ यार, दीपावलिया तो आवत बाटे ना। हाँ। और 50,000 रुपया जब चाहे तब आओ, घर से ले लिहो। बहुत बहुत धन्यवाद भैया। ठीक है बाबू, ठीक है। अब हम चली। अब घरे ना मिले तो ऑफिस में चला आयो, भट्ठा चलाई बा। हाँ, ऑफिस में चला आयो। हाँ। और ले लिहो। ठीक है, ठीक है बाबू, ठीक है। चलित बाटे। ठीक। गाँव भर से भैया पूछ लिहन, सब कहत हैं कि वोट देब, तू लड़ो, टेंशन ना लियो। आवे बप्पा तब बताई खुशखबरी उनका। का हो भंगारी? अरे कहाँ रही गोरा बप्पा, पूरा मौजवा घूम डारे ना। तब का विचार है सबका? विचार? सब अपन जनवा निकाल के देख तैयार है। सही हो? सब कहते लड़ भैया, तैं लड़। पिछल के प्रधानों के सारे केतना खपखपान ओकरे ऊपर, कहतो का सारे जब हराई दी बस खाली। नहीं, कचान तो हईन है यार, अब हमहू तो कचान है हन वैसे। सब गौवा भर कचान है हो, ये काम नहीं ढंग से करवाई सी ना। भैया, अब का बताए, छोड़ो ओकर बात। ये बताओ, पूरा गांव भर के मनई साथ दिए के तैयार है? सब भैया, भट्ठा मालिक से बात भवा, खदेरू काका से बात भवा, मुदीर से बात भवा, सबसे बात होई के सब बताइनी कि भैया तैं लड़, और भट्ठा मालिक तो 50,000 नगद दे के कहन बाटे। सही? और 10,000 कहनी दिए गए कि ले जा गांव भर मिठाई बांट दो। अब ऐसे यार बड़ा खुशी की बात कहाँ हो सकत थी, तो दिवाली आवत है, ना हो तो शुभ काम कर डारो। हाँ, तो ना हो तो कल यहाँ पूरे मौजो मिठाई बंटवाई दी और थोड़ा दारू शराब बंटवाई दी। हाँ, लेकिन दारू शराब के तनी हो कमे चलन राख्यो। नाहीं, जे पियत है उन्हें खाली देबे। हाँ, और हमार मन कहत है देर ना करो। देर का करी, लाओ 80,000 दे दियो। तो एटीएम ले लो, जाओ निकाल लो यार, का दे दी झूठ है। तो ला एटीएम दे दो, निकाल लेबे हम और का। जाओ आदे बेगम धरा है, निकाल लियो। और सुनो, नीक होटले पर ऑर्डर दिहो लड्डू के, कह दो बढ़िया वीआईपी लड्डू बनाए के दी। लड्डू नाहीं बटोइबे। हाँ। ऊ बटोइबे, जौन बुढ़िया के बरवा कथी का होत है, सोन पापड़ी। जस तोहार इच्छा यार, बस करो, लेकिन प्रधानी जीत लेक है। अब जब मैदान में उतर ही गए हो यार, तो नाक न कटे। नाक नाहीं कटी, मछिया टन्नुआ के पूरे मौजो में घूमे तू, ऐसे सिनेमा ठुआ के हम प्रधान, प्रधानी तू ही खेव ना। अरे छोड़ो यार, घर में प्रधानी है तो चाहे जे खेई, वैसे का मतलब है? जीते के बाद में चार मनई से सुबह खाली अंगूठा मोहर लगवाए बैठा रही है। और तहार काम का रही? बाबू बैठो जयराम, बस। ठीक, अच्छा तो देर ना करो। देर नहीं करी, हम जाई थे बाजारे, मिठाई ले आई थे और सामान लेके आई थे, मौजम बंटवाई थे। ठीक है। हाँ। एटीएम ले लिहो, देखो जरूरत से ज्यादा पैसा ना निकालो। नहीं, ज्यादा नहीं निकाल, खाली 80,000 निकाल। ठीक। ठीक। अरे काका, का हाल है? ठीक है, ठीक है भैया, और हो? सब बढ़िया है। हेलो, दीपावली के उपहार। मिठाई उठाई बांटत हो? अरे तो चुनाव लड़ी थे तो मिठाइयो ना बांटी? नहीं, नहीं, बिल्कुल बांटो। का है अम्मन हो? अब वो तो खोल के देख लो, मैं का है अपने हिसाब से तो सही चीज लेके आए ने हम। अरे काका, ख्याल रखियो हमार। ख्याल तो रखबे करब। बा, ई तो सोन पापड़ी तू बाँटा, तो काजू कतली बाँटे के चाह रहा भैया। अरे भैया, चुनाव लड़ित है, जीते दियो, अगले चुनाव में फिर बाँटब, जौन कहबा जौन बाँटब, अबकी एक चक्कर जिताओ तो कम से कम। अच्छा चलो ठीक है भैया, ऊ परधनवा तो इहो नाई दिया था एक्को बाजी। सोचो, हम मिठाई खवाइत बाटे। ना, सही काम और जीते के बाद में काव खवाइब तुहका तो खुद नहीं पता है भाई। अच्छा चलित है काका। ठीक, ठीक, ठीक। अरे भैया, का हाल चाल है? बहुत बढ़िया भैया, और का हाल चाल है? सब आशीर्वाद है भाई। प्रधान जी। भैया लियो दीपावली के उपलक्ष्य में उपहार। अच्छा, अच्छा। आप लियो भैया, और आप लोग खाओ मिठाई। हाँ। अबकी लड़ित हम चुनाव। बहुत बढ़िया है। थोड़ा ध्यान देहो। बिल्कुल, बिल्कुल ध्यान दिया। भुलाओ ना बाबू। नहीं, नहीं, भुलाब नहीं। ठीक है भैया, ठीक है, चलित बाटे, काम करो आप। हाँ, चलो, ठीक है। अरे, आज तो लागत है ज्यादा उदा खाई लीजिए, का इतना भागत इस तरह आज? हाँ? ए भैया, के हो? अरे, घरा केउ ना है भाई? घरा कोई ना है, हम अकेला यार। बप्पा तोहरे कहाँ गए? बप्पा हमरे चला गया दुबई, जाना ना आया? ना, हमें का पता, हम तो गए ना, हम बाहर पढ़े तो आए जल्दी में यहाँ। अच्छा, ठीक है। ले भैया मिठाई, दीपावली के त्योहार पे यहाँ दिहन बाटे। हाँ। और हम लड़ित है प्रधानी के चुनाव। हाँ। हमें जानत हो? हाँ, जानित है। तो भैया मिठाई खाओ, एंजॉय करो। ठीक है। चुनाव में वोट हमें दियो। हाँ, ठीक है, वोट तो चुनाव चिन्ह जब मिली तो बताई देबे। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे, ये तो मिठाई के साथ साथ में गोला है। चलो दागा जाते दीपावली की। अरे मुदीर भाई, रुको यार, तोरे घरे ही जात रहे। घरे का करे, हमरे कुल लावा है का? लान ना बाबू, मिठाई। अच्छा। हमरे सबके दीपावली के त्योहार तो है। हाँ, हाँ। तो वही के खुशी में बाँटित बाटे। अरे यार, तू प्रधानी अबकी मार ले जाओ यार। अरे बाबू, बस आप लोग का आशीर्वाद चाहत है, वजह से तो इतना मेहनत करे बाटे। तो ख्याल हमार रखियो बाबू। अरे भरपूर ख्याल है, ऐसा ना होए कि हुआँ जाओ वोटवा डाले तो दूसरे मार के अरे कहूँ ना मारे मरुआ, तू ध्यान ना दियो, टेंशन ना लियो, मिली तुही का। जब ई उपहार मिले थे दिवाली पर, तब और का चाहिए? हाँ, और जब मोहरिया मारे जाए तो एक चक्कर पिछलके प्रधनवा के बारे में एक चक्कर सोच लो, कितना तुहका परेशान किहिस। अरे हम मोहर मारे जाइए तो हम कुल देख ली थे, तू टेंशन ना लो, ठीक है? ठीक है, चुनाव चिन्ह मिली तब बताई। अरे ठीक है, ठीक है चिंता ना लो, ठीक है, ठीक। केहू नाई देखते भैंस गोरू कि कौने भैंस के हौदी में पानी है, कौने में नाई है। अरे भैया, जय राम जी। अरे जय राम, जय राम। का पोजीशन है गाँव के हो? सब भैया माना है, सब कहते कि वोट तुही के देब, केहू केतनो प्रेस हो जाए, वोट अलग ना जाए। हेलो पकड़ो। अरे एकर कुल के कौन जरूरी रहा? अरे रखो, हम अपने खुशी से दीत है, दीपावली के खुशी में दीत बा। अच्छा, अच्छा। अब वही यह लियो। अरे अब काव बताई यार, कुछ कही नाई पाई तुम्हें हम। तो काव कहबो भाई, जीते ना इतना खवाई पिए थे, यह जीत गए, यह तो सबका पांचों अंगुरिया घिउ मा रही। अच्छा एक बात बताई, एक तो समस्या फाट पड़ा है। कौन समस्या बताओ, हमरे लिए वही तो करब। जैसे हमें देखो अचानक जौन है जाए के परी परदेस। अरे भैया, चुनाव में ना रहबो तो प्रचरवा के करी हमार? तो हाँ। हमारे पूरे घर के जितना सदस्य हैं, सब तुम्हें वोट दे हैं, खाली हम ही का छोड़ दो। बहुत जरूरी काम है, बहुत नुकसान होइ जाई हमार। चलो ऐसा है कि तोहरे नौवा पर हम केहू दूसरे के डलवाई देबे। अब ओका जस कह पाओ बस कह ली हो। अरे अपने बप्पा का डलवाई देबे ना, तोहरे सकलिया उनका सकलिया मिलत बाटे। तो जैसे आधार कार्ड वार्ड के काम लागी, हाँ। तो बताओ तो घरे हम धई जाब। हाँ, हाँ, ठीक है, कोनो दिक्कत ना है, लेकिन हम चुनाव में ना रहबो तो मजा ना आवत यार। अच्छा चलो, कोनो में सलटाइल हो, देखब अगर आए पाइब तो चला आइब, कोशिश करब। अगर भाड़ा के काम लागी तो हम लगा दे, फ्लाइट से चला, वोटवा डाल के फिर चला जाए। मने अब इतना गवा गुजरा समझ लियो, जब तुम्हें तन मन धन से ना हम खुद सपोर्ट किहे हन, हाँ। तो तुसे भाड़ा लेके तब अइबे हम। अच्छा चलो, अतने कही थे, बहुत बहुत धन्यवाद। अब चलित हम अपने घरे, बप्पो का दो चार डब्बा मिठाई उठाई दे दी, नहीं, नहीं, ठीक है, हाँ। लेकिन अब चलिए, हम हो तो नहीं भाई। अरे जाए के वहीं पिछवाड़े मारो। तुम्हें जीते से केउ रोकी न पाई। अरे बप्पा रे दादा रे, अखिया फूट गवा। हाय रे दादा, फूट गया अखिया लागत है। अरे, ई तो भट्ठा मालिक आई गया। अरे भंगारी भाई हो? हाँ भैया, है तो देखात ना है का? अरे हम किन की, आओ का हाल चाल है? सब बढ़िया है भैया, आओ बैठो। मिठाइया पहुँचवा देना तोहरे घर। अच्छा, ठीक है। हाँ। हम कहेन चली पैसवा दे, ई 50,000 रुपया। हाँ, जौन कहे हो रहा यार, बात के बहुत पक्का हो यार भाई। तो भेज दियो हमरे मोबाइल पे। फोन पे चलावत हो? चलाइत है। ठीक है। देखो, 50,000 भेज देते हैं। अरे, 50,000 भेज दो, चाहे 10,000 भेज दो, कौनो दिक्कत ना है। और 10,000 रुपया और भेज दी था। हाँ, हाँ। 60,000 रुपया भेज दिया ना। अरे, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, ठीक है। हाँ। और कौनो चीज की तकलीफ हुई तो बताओ हमें। अरे, तुरंते बताई, तुरंत बताई, एमा कौनो शक वाली बात ही नहीं। पैसा कौड़ी कौनो काम हुई, तुरंत फोन किहो। ठीक है, ठीक, ठीक। तुरंत मिली तुम्हें। ठीक है। ठीक है? हाँ। और चुनाव बढ़िया लड़ो ओकरे खिलाफ। लड़ब ओकरे खिलाफ है तो लड़ी थे ना, हमें कौन जरूरत चुनाव फुनाव लड़े की यहाँ? अपन नौकरी पावे वाला रहन, हम नौकरी करी। पैसा खर्ची चिंता ना किहो, तू जाओ। सब ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, तो चलिए। चलो, चलो, बप्पा आवत हैं, थोड़े मिलने काम है उनसे। यार, ऐसे मदद हुआ करी तो मजा आए जी हमार। चुनाव अगर जीत गए ना तो गांव का माहौल बदल दिया, एकदम माहौल। घर मा प्रधानी आइ जाए तो मुहारे लग्जरी कार खड़ियाइ दी लायक पहले नंबर। बनवाए दी घर हाई फाई, सोफा सेट लगवाए दी सारे कि गांव वाले देखें। चल, तोर बाप सऊदी है, ये मार दिन सार आँख फूट गए। हे लालटेनवा, इधर आओ सारे, निकल। का भय हो, काहे भड़का हो इतना? भड़कान सार, सिनवा ताने है का सिकवाड़ ले वैसा है। अरे, का भवा बतइबो? तोहरे लड़का के करम ई देखो दादा, आँख फोड़ दीने का। हमार लड़का आँख फोड़ दिहिस? तब के लड़का फोड़ दिहिस? मने वही सार मिठाई बांटा रहे तो मिठाई के साथे गोला का करे बांट दिहिस कि लड़का आँख फोड़ लिहिस हो? अरे, ई का कहत हो यार? खाली मिठाई बांटिस हमार लड़का। अरे, तुमका कौन मेर समझाई, बताओ रे। का भई रे? तोहरे लड़कवा आवा रहा मिठाई दिए, तो वही मिठाइया में गोला रखा रहा। गोला रखा रहा? हाँ। तू ससुर खरीद के दागे होई, झूठे बदनाम करत हो। अरे बदनाम नाय करत है, थाना पुलिस हो जाए तो जेल चला जाबो। यार गर्मियाओ ना, हम नाय माने थी कुल बात। तू कैसे नाय मानत हो यार? काका काहे नाय समझत हो बात कही है? तू अपने लड़का के यहाँ बुलाए पूछो ना। का पूछी यार, जब कहा था लड़का हमार कि खाली मिठाई बांटेन है। अरे उ सार झूठो तो बोल सकत है तुमसे यार, जैसे मिठाई बांट के तो बूढ़ बुजुर्ग के यहाँ मनाइस, और गोला बांट के लौंडन के मनावत रहा वोट खरती। अच्छा ये बताओ, तुहू मिठाई पाए, ओमहन गोला रहा? हाँ, तो हम पाए तो हमन गोला नाय रहा ना, तो थोड़े हमार ये ज्यादा है, ऐसे नाय गोला दिहिस। अरे तब दे दिहिस हुई लड़का जान के, तो उन्हें हिफाजत से दागे के चाही ना। अब उल्टा ना बोलो काका, तू बुलाए लियो अपने लड़का के यहाँ, पूछ चाछ कर लियो, पूछ लियो। अरे का पूछ ली यार, रुक जाओ, हम गाँव वाले से और पूछी तब बताई हम। तू गाँव वाले से का पूछबो, हम फोन लगाए बुलाई इतना है गाँव वाले के हैं यही। बुलाओ देखी। हेलो मुदीर, जल्दी आओ भैया, दुइ चार ठो लाठी ले आए सार, मानन ना है, कायल ना होते अपने गलती पे यहाँ। ए, भड़क्यो ना हो, बताइ देइत खदेरू। बे, भड़क्यो ना, बे, रुक जाओ, गाँव वाले का इकट्ठा होते तब तहार चर से भाजा जाए। आओ, आइ गयो हो। का भाव, का खदेरू? एक डंडो हमें लाओ तो। हाँ। हे मुदीर, हाँ। यहाँ रहो तनी भर तो। का हो? ये बताओ, लड़का हमार तोहे मिठाई दिहिस? हाँ, दिहिस तो रहा। ओमन गोला रहा? ना, ना रहा। सुन लियो, कान खोल के सुन लियो। का सुन ली? कही था कि जवान आदमी गोला दिया था, वो तो 40 साल का होइगा। समझन ना हो बात कहिया। अब तू लड़का के बुलाओ तब फैसला होई। अखिया जा पूरा निकर के फूट के अरे बहिरे। निकर के भैया के बाप सऊदी है। अरे रुका रहा यार, हमें बजरंगी के भैया बुलाओ दियो। हाँ, बजरंगी उन्होंने पूछे। देखा, बुलाओ, बुलाओ, प्रधानवा का आज उनका प्रधानी अरे हो फोन, रुक जाओ, हम ही लगाई थे यार। बुलाओ। कैसे बतुआत हो खाली? नहीं सार, प्रधानी जीते ना, आग मुतई लागे। हाँ, आग मुतत है उनके मुंह। हेलो? देखा करो। हाँ बजरंगी भैया, हम लालटेन बोले थे, तनी हेर चलाओ तो जल्दी से। हाँ, हाँ, जल्दी आओ तनी भर। आवत, आवत है तो हम डराई थे हो। गाँव में तो हुए हमरे। का भैया का? अरे भैया, ये बताओ, लड़का हमार मिठाई बांटिस? हाँ। पायो? हाँ। ओमन गोला रहा? खाली मिठाई रहा। सुन लियो, सुन लियो। अरे तो का सुन लिया? इन्हों की जवा देखो, ये 50 साल के होइ गए तो इन्हें गोला दी। तू ससुर जरत हो हमरे लड़का के कामयाबी से। उल्टा ना बोलो ना, ये षड्यंत्र तोहरे रचा हुआ है। ज्यादा अंगराव ना चाचा, लड़का बच्चन का गोला बारूद देख चाही, ज्यादा ना समझदार हो। अरे यार, तब चलो, 1000-500 लागी, दवाई कराई दी। 1000-500 लागत तो ऊ खुद बनवा लिए, तो ओकर दादा दुबई रहत थे। अखिया निकर गा है, कहो पट्टी रखे रहन बांध दिया ना, नहीं तो हियाँ आवे लायक नहीं रहा। रुक जाओ यार, हम लड़का के बुलाई, अब दूध पानी अलान होइ जाए। हाँ, तू बुलाओ लड़का के, बुलाओ, बुलाओ। बस सार कहीं मुंगरो मारी था, बुलाओ। ऐठे ना, ऐठे ना, बताए दी थे। ऐठे ठीक है, ठीक है, तू बुलाओ। भले तोहरे घर आन मरे, मार के लेटाई दिया जाई। हेलो, अरे कहाँ मरि गयो ससुर, हियाँ आओ जल्दी से ना बताई। हाँ जल्दी आओ, जल्दी आओ। शुक्रिया मनाओ कहूँ रस्ता में मिले नाहीं, नाहीं तो वहीं मार के लेटाई दे जात, तब घरा तुहका बतावे कि मर गए भंगारी। हटा यार, जात बताई। हे, कहाँ वैसे भागा जात हो, घरा में ही है, इधर आओ पहले। चुप रहा, हमार खोपड़ी वैसे सनका है, मार मुँह तुम्हार पोछा ले। का भय, का भय, का भय? पहले यार सुनो, का भय? कुछ नहीं भवा यार, जौन भवा बताइए तो हाथ लटिया काहे जी तोहरे। ई बताओ, ये सब कहत है कि तू मिठाई के साथे गोला बांटे हो, एकर आँख फूट गए? अरे मिठइया वाला गलती से नहीं पैक करत रहा, कहूँ गोला पैकेट चला रहा, हमसे बतावत रहा। तो तोहई दागे के कह रहा भैया, बहाई देते हो का? सार पाए रहो गोला तो दगाई लाइन नहीं रहा। तो काहे ना दगाओ, लड़का बच्चा ओकर शौक रहा तो दगइबे करी। लड़कन का मिठाई देबा तो बतइबो कि ना खाए, अब वो गोला रहा तो दगबे करी। तो अखिया वहन के का करे दागी ना, दूरे पे के नहीं दाग पाओ रहे। अरे तब नियम कानून तो बताए रहा कौन में दागा जात है। चला जाओ भैया, नहीं हमार खोपड़ी सनकी तो दाग देबे के। अरे भय का, भय का भैया, एका तो बताओ। का बताई यार, समझ लो कि अब हमरे सबके हाथ में कटोरा आई गए। का कहा था, ई का? अच्छा, ये बताओ, खेतवा अपन पूरा बेच डारे रहा कि गिरव रखे रहा? ससुर बेच देहन रहा तोहरे कहे भैया, कौ पैसा अब नाहीं रहि गए लगे। ए मुदीर, ये सब आपन दुखा हरन रोवत है। ये काम करो, इन्ना थाना ले चले तो एफआईआर करवाओ, इनके नाम मुकदमा लिख जाई। अरे यार, जाओ, जौन करे क होई, जौन करो, चलो, देख लियो। इनके प्रधनिया हम लौड़े मिलाई। चलो, चलो, चल थाना पे। अब चला जाओ मुदीर, चला जाओ, बताई। का भिरी? अरे आओ, बैठो तो बताई। घरा अपन बचा है कि हो बेच दिहो रहा? सार खाली घरे घरा बचा है, खेतवा को रहाई दिहो, सब तो बेच के प्रधानी में लुटवाई दिहो। का भय, का भय भैया? असल में चुनौवा कैंसिल होइके 2 साल टर गवा। नाक काट लिहो सार तू, यत बड़ हरामी निकरबो, हम्मे नाय पता रहा। तू गयो हुआ इम्तिहान दिए सार, कहो कि पेपर लीक होई गए, उतना रुपया तो हुआ गोड़वाई दिहो। फिर आयो कहो हम माइंडेड हन, हम दिमाग लगाई थे, पूरा खेत जितना रहा सार सब बेच दिहन तोहरे चक्कर में यहाँ। अब बताओ का करी, भीख मांगी कहूँ जाए? अरे तो हम जाना हन कि प्रधनिया टर जाई। तू बहुत गलत किहा, देखो वो कुल गए हैं एफआईआर करे भैया, तोहे सार गोला बांटे के कहा रहा? अरे गोला हम जानबूझ के नाहीं बांटन है यार। अब बताओ ओकर आँख फूट गए, हमहू देखत रहन, लेकिन हम कहत रहन डराई जाए सारे भाग जाए। अब बताओ कुल एफआईआर करे गए हैं, अगर कहूँ मुकदमा उकदमा होइगा तब कहाँ से देबो रुपया भैया? एक काम करो, घरे छोड़ के भाग चलो इलाहाबाद, जब मामला शांत हो जाई तब आवा जाई। तो हुआ का करबो, हुआ तो नाहीं कुछ तू कह पैबो भैया, तोहरे बस के कुछ नाहीं है करे। ये पढ़े लिखे न हुआ कोचिंग सेंटर खोल लेबे ना। पढ़े लिखे है सार, शुरू से कहत है पढ़े लिखे है, हमें बर्बादे की है, उतारू है। लगाओ यार, लगाओ कोनो दिमाग लगाओ भैया, इज्जत बचा यार। दिमाग एक चीज के है, घर छोड़ के भाग चलो, मामला शांत हो जाई। अब आँख फूट गयो तो आँख नवा नाहीं लागत है, ठीक है? तब देर ना करो, पुलिस आवे से पहले सार बटोरो हंडी पतरी और भाग चलो। कुछ हइयो तो ना, वैसे निकल लो, रास्ता में सामान खरीद लीजिए, 10,000 हमरे पास रखा है। बचाए हो? हाँ। चलो यार, ही लागे। तो भैया, हमरे राजू राज कॉमेडियन के ग्रुप के तरफ से आप लोग का एडवांस में हैप्पी दिवाली। तो भैया, ई वीडियो के माध्यम से हम लोग खाली ई साबित करा गए है कि जैसे कि दीपावली का माहौल चलत है, लड़के लोग गोला तमाशा दागे करती बहुत ज्यादा उत्साहित रहत हैं कि मतलब हम दागबे, राकेट उड़ेबे, उड़ाओ भाई, लेकिन ध्यान से, सावधानी से, ताकि कबो न कबो घटना हो जात है, गोला दागत में आँख फूट जात है, हाथ कट जात है, फ्रैक्चर हो जात है, दांत टूट जात है। बहुत से लड़के होते हैं हाथ में लेके ऐसे दागत हैं, मतलब दिखावत हैं कि हम बहुत वीर हैं, हम हाथ में गोला लेके दाग लीत है। सही है। और कहूँ चूक जात हैं तो पूरा हाथ फ्रैक्चर हो जाता है, झलरा हो जाता है, जिंदगी झंड हो जाता है। तो भैया गोला तमाशा दागे दियो बड़वार लड़कन का, छोटवार लड़कन का सिर्फ फुलझड़ी पकड़ाई दियो, अनार भवा, ई सब भवा कि जौन ब्लास्ट ना होत हुए, है कि नहीं काका? भाई दिवाली है, आराम से मनाओ, सुरक्षित रहो, हाँ। सबे स्वस्थ रहो, मस्त रहो, व्यस्त रहो। ये है हमार पूरे टीम की तरफ से आप सबके आशीर्वाद है। हाँ, और भैया वीडियो अच्छा लागो है तो चैनल का सब्सक्राइब कर लो यार, अपने दोस्तों में शेयर कर दो। और खदीरू भैया के आँख में आज पता नहीं का हो गया है कि भाई इनके एक ठो आँख लाल हो गया है कि ना? हाँ भैया, चश्मा लगाए हैं, तब तक के लिए भैया सबका नमस्कार। इनके चैनल का नाम है, परमानेंट वीडियो आवत है, लालटेन काका कॉमेडी, ठीक है, यूट्यूब चैनल का नाम है। तो भैया जाए के ओका सब्सक्राइब कर लो। और इनके चैनल का नाम है भैया विकास अवधी कॉमेडी। और भैया ये कहाँ से आवत हुआ? मुदीर। भैया सऊदी से, मतलब सऊदी में रहत रहे, काम वाम करत रहे, तो इनका मुदीर ही मुदीर हमरे कहे लागे रहे। तो भैया बहुत दूर से आवत है, गौरा चौकी के आगे से, काफी ज्यादा मेहनत करत हैं, तेल पेट्रोल फूक के आवत हैं। तो भैया थोड़ा सपोर्ट करो कि हम सब थोड़ा ग्रो करा जाए। वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर। सभी लोगन के भैया हैप्पी दिवाली।